चिनिया बाबू, कै रुपया किलो दिए थे? 40 रुपया किलो है चिनिया। चाह वाह हम पी के आए, हमें चिनिया दे दियो। अरे यार, जौन आवत है, जौन आवत है, अरे चाह तुम्हें सरऊ के चाह पियावत है। चिनिया 40 रुपया किलो हो, 40। हालिस, हालिस ना भैया, आराम से दियो। ठीक है बेटा, वह अंदरवा धरा है ना, हम निकाल लाई है, हाँ, कपिया दीत है, खड़ा रहा, हाँ। ये सब क्या देखना पड़ रहा है? चलो दुकनिया खोल दे हम भैया। अब देखो ग्राहक ग्राहक आवत है कि नाहीं। कल्हिया तो गड़बड़ाइ गया रहा, कुछ बिका उका नाहीं रहा। आज लागत है, लागत है आई है। कल्हिया एक मनई मुँह देख ले रहे तब्बे गड़बड़ान। कौन है? आवत है बढ़िया ग्राहक। सार लागत है हमें गुंगावा हुए परेशान कर दी बाबू, जब आवत है जब गड़बड़ाइ जात है। ठीक है, आवत है देखी। चलो भाई, देखो अब मैं क्या लागत है घुमा सारे परचिया गिर गए का? साले बहुचटी हवा, ई कुल हमरे क्या मिलत है ये? अरे का यार, तै सुबह सुबेरे आज दिमाग खराब कर दे है। अच्छा, समझ में आ गया, बरस लिए भी ई। मंजन चाही का? मंजन रही? अच्छा, मंजनवा। अच्छा, ई वाला चाही? ई बहुत बढ़िया मंजन है। जाके बताइ दियो, कोलगेट हो आकाश के दुकान पे, आकाश के दुकान पे मिलत है। अब यहाँ गोंगवा मंजन करबे, दतवा वाइट हो जा, जा गोंगवा लइके जा। अब तै ना आवा कर बाबू, केहू दूसरे के भेज दिया कर। पैसवा? हाँ। पैसवा हम तोसे का कही, तोरे हिसाब में लिख दी थे, तोरे दादा से हम लइ लिया। तै समझबे तो है नहीं। हाँ, तब जा। हाँ, हाँ। गोंगावा के बाबू हम देख लिहन सकल, आज पूरा दिन खराब होई, का करी, परेशान हुई। पगला गए हमरे तो करीब पता नहीं घूम घूम ग्राहक काहे आवा करत है, इतना बढ़िया, इतना माल भरे हन। देख लियो का का, फेयर एंड लवली है, किरानो की दुकान है, दवाइयो है, सुकून तेल है। का यार बात है, ई कौन आवत है बढ़िया ग्राहक? अरे यार, अब की बहिरा आवत हन तो परेशान होइ गए। अब यका कैसे हैंडल करब, समझ में नहीं आवत है। आओ बाबू, आओ, तहूँ आओ। का हो बहिरू, तोहार का हाल है? 1 किलो शक्कर दे दियो। 1 किलो शक्कर चाही? चिनिया बाबू, कै रुपया किलो दिए थे? भैया, 40 रुपया किलो है चिनिया। चाह वाह हम पी के आए, हमें चिनिया दे दियो। अरे यार, जौन आवत है, जौन आवत है, अरे चाह तुम्हें सरऊ के चाह पियावत है। चिनिया 40 रुपया किलो हो, 40। हालिस, हालिस ना भैया, आराम से दियो। यार, ये का किए भेज दी, सब का करी, सुबेरे सुबेरे धंधा चौपट होइ जाए। अरे हालिस नाई भैया, 40 रुपए चिनिया 1 किलो मिली। अच्छा, हम चली, मगर चिनिया देबो तब तो चली, कि वैसे चली? अरे हम पगलाइ गएन भैया, ऐसा कर, तोका हम चिनिया दइ दीत है, लेकिन त पैसा हम्मे ना दिहे, घरा वालन का बताइ दिहे, वो आइके दइ दिहे। हाँ। ई का घरा वालन के काहे गरियावत? ना सुन पाई तो घरा वालन के गरियाबो। हाँ? चाहे तुम घरा वालन से अपने कही। अरे यार, ई तो मार कराए दे, मार करावे आए है भैया। तोका चीनी चाही ना, तो चीनी लइ जा, काहे मार करावत है? अब तोरे ग्राहक है, वो बर्बाद हो जाई। गरियाओ, गरियाओ, हम जाए महेश दल्ले के दुकान से सामान लाए तो। चलो भैया, छुट्टी मिल गई, दिमाग खराब हो गया। ऐसा ऐसा ग्राहक आ जाते कि हम का बताई। चलो ठीक है। चली कापी ले ली, मास्टर साहब कहिन है ना, बहुत मरी सब। का बेटा, का चाही? अट्टो कापी दे दो, हमें कापी चाही। ठीक है बेटा, वहीं अंदरवा धरा है ना, हम निकाल लाई थे, हाँ, कपिया दी थे, खड़ा रहा, हाँ। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। अरे यार बिरटवा का भाई, अरे सार एको रुपया कमाने नहीं, गूंग बहिर के लइके चला गए। और बिरटवो चोराई गई कि अकल लड़का रहा, चली गउँवा में पता करी तब बोले बताई था हम, चली था। दुकनिया बंद कइ दी था भैया, चली था।